कहत ही दीदी, तू जात बाटू? हाँ, जात ही भाभी। बहुत सुबेरे चली जात बाटू, रहा संझा तक पहुँचवा देब हम ना। नाहीं भाभी, चलत ही, अबे धाने में बहुत घास होइ गया, ओकर निरावे का है। बात तो सही कहत बाटू, मगर दीदी डेगा के मार। का कहिया? हाँ। एक्के गैस चूल्हा ना मिलत है। हाँ। और भैया कुर्सी उर्सी देवाए दे, हम जाई भाई, हुआँ जौन आटे मेहरारू निकसने बैठ गया है। अरे यार, मेहरारू निकसने बैठ गया एक लड़किया यार। चला, एक चीज तो पूरा बाटे। कुर्सी टोटल 30 ठे आ रही। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, 13। 13, 14, 15, 16, 17, 18। टोटल 18 कुर्सिये देखात यहाँ और कुर्सिये ना देखात यहाँ। चला, मालिक मिलिहैं त पूछब। और एक्के डेग ना देखात है, चार ठे कलछुल ना देखात है। चल, मालिक से मिली त बताई। अरे यार भैया, देखा भुलाई गए यार, दिमाग जानता, जब प्रोग्राम पड़ा रहा त इतना ना काम करत। अरे यार भैया, गलती होइ गई यार। अरे हम कहत ही यार, पार्टी ले ले एक आध दिन यार। हाँ, जौन कहबे तौन खवाए पियाए देब यार। देखा भैया, नाराज ना हुआ यार। कहो ए भैया। अरे यार भाई, कहा तोरे घर चला आई और दो चार छह आदमी के सामने जौना गोड़े गिर लिया, और का बताई। ए भैया, गोड़े बाद में गिरे, पहले हमार सुना। अरे यार, शांत रहता यार, मैं बतलाता ही ना, पहले तू जा यार, मूड खराब करे यार। अरे यार भैया, कहत ही। का कहता? अरे यार भैया, एक्के डेग ना मिलता है और चार ठे कलछुल ना मिलती है यार। अरे यार, वही कहूँ हेरा यार, दिमाग खराब करे यार। अरे भैया, घर हम कहाँ जाब हेरे? यार भैया, तोका ना कहत है दिमाग खराब करे के यार। अरे यार, टेंट वाले यार, वो दिमाग खराब करे यार। कहते भैया? ठीक है भैया, ठीक है। का बा? कहते यार, घर में जा हेर ले यार, हमका निकसने का ऑर्डर में भेजे का है सामानवा। अरे निकसने का ऑर्डर में भेजे क्या है, तो का दो चार सामान एक्स्ट्रा नहीं बना सकते? अरे यार भैया, अभी गाड़ी है, यहीं लदा डायरेक्ट भेज देब, अब का करे, घरे भेजब। हाँ, बताया, अब जा हेरा ओका तू, हम थोड़ी हेरब। अरे भाई, घरे भीरा पता लाग, चोर चोर का मारे लगबे तो होइ जाए। अरे यार, के मारे लागे, हैं? तू इन सब। यार, बहुत यार बेवकूफ, अबकी तोका हम बुक कर लेने, दोबारा बुक करब ना, बताए देत है। अब ले भाई, खैर बात कर, जौन आटे सामानो ना हेरी, एके मतलब। 40 खटिया, एक, दुई, तीन, चार, पाँच, 25, 30 खटिया। अरे, 10 खटिया कट्ठे गायब होइ गया है। ओ हे भैया मालिक, घर मालिक, इस तो घरे में घुसुर जइहें, निकरे के नामे न लेइहें। जगह जगह इनका हेरते रही हम। बतावा, हलवाई पूरा सामान ही छोड़ दे, अदरक, मरचा सब। पता नहीं कैसे काम करत हैं, सब छोड़ छोड़ भाग ले हैं। ई का बा पन्नी में इतना जवाइन लागत ये है। कहो भैया मालिक। का बा हो? अरे भैया, 5 मिनट लागे, हमार सामानवा लदाए दे भाई, फिर चाहे जौन करा, तोका ना हेरब हम। अरे यार, हम काहे तोहार सामानवा लदाए दी, तू आपन लेबर लावा, ओसी लदवावा। अरे भैया, हम लेबरन से लदवाते, हमार काहे के मतलब यार, सामानवा जौन मिलत नहीं ना, ओका घरम से ला ला बहरवा कइ दा भाई। घरम से यार, हम काहे बहरवा कइ दी, अपने लेबर कह दा जाए निकाल के लावे। अच्छा बताओ, घर में को खटिया है? अरे घर में हमरे यार 10-12 खटिया है। अरे यार, टेंट वाली पूछत ही हम। हाँ, तो टेंट वाली अब का हम देखत ही का यार? हाँ, तो भैया, टेंट वाली खटिया 10 ठे ना मिलती है। कै ठी? 10 ठे। अरे यार, पगला गया, 10-10 खटिया कैसे यार गायब होइ गए? अब हमका का पता बा, प्रोग्राम तोरे खिए पड़ा है, हमरे खिए पड़ा ना बा। तो हम कहत है, जब सामान भेजत है तो ओकर रखवार भेजा करा, समझत है कि ना? गाँव में हमरे बहुत रद्दी आदमी है, एक एक खटिया सरकाए ले होई, अपने अपने घरे धइले होई, अब केकरे खिए जाई हम मांगे? अरे भाई, गाँव तो आया, पता कैले, अब हम थोड़ी जाबे यार। यार, अब का बताई? और तो और भैया, छह कुर्सी ना मिलत है। का, अब कुर्सी गायब होइ गई? हाँ भैया। मतलब तो यार, हमका लागत झूठा जौन आटा, ई सब नाटक करे यार। सोचत हा कुछ जौन आटा इनसे लइ लेबे। अरे भैया, ले ना लेब, हमका लागत है इहाँ हमरे खुदे घुसुरे। कहाँ जानता है? घुसुरे? चार कलछुल एकर लाइक they, और जौन एक के डेग। ई बतावा, सामान लाए रहत, कैसी गिनवाए रहे? अरे भैया, सब लिखे रहे, तोरे बाबू रहेन खड़ा, बुला के पूछ ले। अरे बाबू, हमरे यार दिमाग के ना काम करत। अरे तब इस तरह ना कहा, चाहे दिमाग काम करे भाई, चाहे ना आए, सब सामान गिन के आए बाटे। हम कहते यार, 5 के 15 गिना दिया होता उनका, तो कहीं नहीं, हाँ, हाँ है। अरे यार, एकदम पागल समझे या का भाई? हम पागल ओगल ना समझी, आप जा हेरा, समझता है कि ना, हमारा दिमाग ना खराब करा, ऐसे हलवाई मूड खराब है। रुकबे यार, पहले ही बताओ, चूल्हा दुइये देखाता है यार, एक के चूल्हा गायब है। तो ए भैया, गजब गजब इंसान है भाई। अब ऊपर से जौन आटे लेबरे कहे, सवेरे चला आया, पर कौनो ना सुने ना भाई, पैसा लेके होत अनिहराइन फाट पड़ते हैं। सब अपने मन के होइ गया, सब मोटाइ गया। लदवाए ला भाई। और सुना, सामान हुआँ पहुँचाए के ना, कह द्या घर मालिक का उतरवा लेंगे, ठीक है? हम ये सामान इकट्ठा कर ली, आवत है। फोनो पैसा करके ना। हाँ, हाँ, हम कह दे, बता दे। अकेले परेशान हो। ना, परेशान ना हो का, हम फोन करके बता दे, कुर्सी रुका लाई, वो लाद दी तब। का दीदी, तैयार होइ गयो? हाँ भैया, चलत ही अब घरे, हमहू काम है बहुत, खेते ओते में धान उन निरावे का है ना, घास भया है। सही आटे, प्रोग्राम तो मान ला ठीक ठाक बीत गया, लेकिन एक चीज के कमी खाली है। वो का भैया? अरे जीजा ना आए, नहीं जान ला, सब बेकार रहा। अरे भैया, तुहू का उनका पियाउक मनई बिना रिसियान है। जब आवत हन पी के ही ड्रामा करत हन, उनका हम कहे ना, अगर तू जाबे हुआँ ना, तो हम ना जाबी, बरे आओ आए ना। अरे तो हम कहा तई ड्रामा करत हन, तो मान ले अब चढ़ जात ज्यादा, ड्रामा करत हन तो झेल ले, का करी अब? हाँ, उल्टा सीधा सब सामानो हमका बोले लागत हन, हमार ना बेइज्जती होत है। कहते दीदी, तू जात बाटू? हाँ, जात ही भाभी। बहुत सुबेरे चली जात बाटू, रहा संझा तक पहुँचवा देब हम ना। नाहीं भाभी, चलता ही अबे धाने में बहुत घास होइ गया, ओकर निरावे का है। बात तो सही कहत बाटू, मगर दीदी डेगा के माजे? का कह दिया? हैं? ये डेग माजे बिना आया है यहाँ? तू कई दिन जाके इनके खिया मजाए देत हो? अरे मान ला हम नंदी खिया जाई, ठीक बा, अपने नैहरे बाटे, इतना कह सकत ही। हाँ, हाँ, अपने नैहरों में तू का करत हो? तो के माजे फिर आए, हम अकेले कैसे परेशान हो, बहन बिटिया मजा धोआई जातन, ठीक बा? कहते भैया, हाँ। एक गैस चूल्हा ना मिलत है। हाँ। और भैया कुर्सी उर्सी देवाए दे, हम जाई भाई, हुआँ जौन आटे मेहरारू निकसने बैठ गया है। अरे यार, मेहरारू निकसने बैठ गया एक लड़किया यार। अरे उहे जौन कुछ होत होए भाई, जान ले बे, टेंट के सामान ना पहुँचे, मालिक फोन के हजारन गारी देता है। तो का करिए? यार भैया, सब सामानो हेराइ दे। और यार भैया, 35 गद्दा मिला है, पाँच गद्दा अच्छा बताओ, तोरे घर में बा? घर में तो हमरे 10 गद्दा बा। हाँ तो भैया, ऐसा कर, पाऊ भेज दे, दसो गद्दा बताई। का एक दसो भेज दी हो, हम आपे गद्दा काहे तोका दे दी? हाँ? अरे यार भैया, तोहार ना मांगत है, टेंटो वाला मांगत है भाई, गड़िया आए बा, लदाए दी, सब भेज दी भाई। पगला ना, टेंटे के गद्दा एक्कौ ना आए बा घरे में हमरे, सब माई बना बना जौन धरे हैं, उ गद्दा बा, समझत है कि ना? एक्कौ गद्दा दे दे, त एक्कौ करम छोड़िया ही ना। अरे यार भैया, पाँच गद्दा, छह कुर्सी, 10 खटिया, ई सब कहाँ जाए भाई? ई सब तोहरे टेंटन में बा, लाइन ना यार यहाँ। पागल है का यार भाई? बता, बता, पूरा सामान एक एक गिना एक तो उतरवाए ही। तो यार, वो तो कहते ही, हमरे बाबू गिनवाया, बाबू को हमरे दिमाग थोड़ा कम काम करत है, हैं? 35 के 40 गिनाए दे, यार, सोचा ठूस ले, पैसा आराम से लेके निकल लेबे। हे भैया, जौन तहा कम होए ना, इनका पैसा दे दे जाए। हे दीदी, बर्तन मजा ले तो चलू। एक काम करा, जाए तू बर्तन माजा और जात यहाँ उनका जाए दे, ज्यादा कानून ना आवे, ठीक है कि नहीं? तो एकल्ले हमहू ना माजब, चलो तू मजाओ, ठीक बा? हमहू मनई है, कितना काम करी, कहाँ कहाँ। माजे धोए बाद में। भैया, बात सुना हमार। हाँ। जितना सामान हेरान बा, ओके 25,000 रुपया भाई, प्लस 5,000 अडरे भाई। एक्कौ रुपया न दे। काहे ना देबा भाई, ई तो जबरदस्ती बतलाता। अच्छा। एके मतलब ना है ना, ता काम निकल गया है कि टेंट के सामाने न पूछबे आप। हम कहत ही यार, 5,000 पे ऑर्डर के मतलब तो कल यार, तू 25,000 जुर्माना हमरे ऊपर बनावता। अरे तो यार भैया, आधे से ज्यादा सामान तो तोहरे गाँव चोरी होइ गया है। हाँ तो चोरी होइ गया, जा हेरा पे रखावा कर, हम का ओके जिम्मेदार है यार? और ज्यादा भाई देखा, जुर्माना उर्माना के बात करबे ना, तो जौन सामान लदता एको जाए ना भाई, बता देता, यहीं ऐसे खड़ा खड़ा रहे। अब भाई जान ले, जबरदस्ती बतलाता है यार तू। का जबरदस्ती बतलाते? जितना तो आए ऑर्डर का बाबा, ओकर ले पैसा, वापस जाओ टेंटे को अपने गोदामी में देखा, कै बिस्तरा हमारा कम है, कै ज्यादा है, सब पूरा हो जाए। और तू जा बर्तन माजा पहले, जा। दीदी चल मजा ले। हम कहा था चली जाओ, और तू दीदी जा। चला ठीक है भैया, अब कहते नहीं है, तनिक मजा आ जाए तो फिर हम चली। हाँ दीदी, इनका कहा दे, चला। चला। अरे हाँ, जाबू नैहरे ना, अगर हुआँ से भागू तुकतुकाइ के ना, तो जबरदस्ती लइ जाए, कहाँ निकुरा वही बर्तने पर रगड़ब हम। ओ भैया, एका लइ चला भाई, उनके दुआरे उतार देहा, ठीक है। यार भाई, हियाँ ढेर सामान हेराइ गया, जान ले, मजे के नुकसान होइ गया, जितने का ऑर्डर ना है, ओसे ज्यादा नुकसान होइ गया। तो का करबे, ऐसा होत रहा शादी बियाह में, लइ ले, डांड लइ ले, का करबे, थोड़ बहुत का करबे। तो के डांड ले कहें, जौन सामान लदा है, ई खड़ी रहि जाए, तो आए गाड़ी ओड़ी जाए ना पाए। जाए दे अब जौन इतना बड़वार मनई है ना, दे पइया बतावत है। जनते ना, जितना बड़वार होते हैं, उतना कंजूस होते हैं। चला तो हमार भड़वा दिवा देबे। चला भाई, तू लइ जा सामानवा, छोड़ा, भड़वा तोहे मिले। ठीक है, चलो ठीक है, चलते। हाँ। कहो भैया, अच्छा ई बतावा। का हो? कल रात में हियाँ इनके हियाँ खाना खाए रहा है? हाँ यार, खाए तो रहबे भए। काती कौनो कमी उमी ना लगत रहन, मतलब सब्जी उब्जी अंतित ना मारत रहिस? नहीं यार, ऐसा कुछ ना रहन यार भाई, खाना एक नंबर बना रहन। ये जान ले, हम रोज जौन आटे एक रोटी खात रहे, कल मान के चला दसन खस्ता खाए हो। कहो? हाँ भैया, खाना एक नंबर के बना रहन, ये जान ले भाई, रसगुल्ला में तो जान रही, जान ले। एके मतलब बाटे, ये पक्का चोहुट अहाँ का आवत ही, कंजूस है यहाँ। का भाऊ? यार, हिसाब करें, बतावा यार, 2,500-3 हजार रुपया दें हमका। पागल है का यार, तू तो तीनों हजार रुपया पाइ गया, हमसे मिला भाई। जान ले, 25,000 के, 5,000 के ऑर्डर रहन, 25,000 के इनके हियाँ सामाने चोरी होइ गया है। हम टेंट वाले ही, वही हिसाब करते ही भाई, एक डेग, चार कलछुल, छह कुर्सी, 10 खटिया, पाँच गद्दा भाई इनके हियाँ से रह गया है। और हमरे हियाँ कहत हैं दाल गंगा केस बहत गया है और सब्जी अंतित मारत गया है, चावल ओवल जरा है, एक एक चीज कमी निकाल के बता रहे हैं। कहें का होती ना, हम सबको बताए खाना में कमी जिन बतावा जाए, मुँह पैसा डायरेक्ट काटब, इस तरह हमका कहत हैं। ओ ना जानत ना है ना भैया, बहुत रद्दी है भाई, हम जानत होइत ना ऐसा मनई के हियाँ ऑर्डर ना ले। अब इनके हियाँ कबो ना हो, हम जाए जौन होई जाए। चाहे बिल्कुल भाई, ना आया ना केहू का आवे दे, हाँ। हाँ। हम जितना टेंट वाले हैं बताए दे, फलाने के हियाँ ऑर्डर क्यों ना ले, हाँ। और का, जेका लुटवावे के होई, वही आए इनके हियाँ। ये जान ले भाई, अब हम सोचत है कौन मुँह लेके आपे घरे जाई। तो जौन आए ये लेके जा, फिर हमहू चलते हैं। चला भाई, तो आज जान ला कुछ मिली, हम आज घरे से चली। ठीक है।